गड़िया बियाहे में पाए रहा ना? हाँ, तो काहे का लइ जाता है? ससुर जी दे रहे हैं ना? हाँ। लोन पर ही है। हाँ? लोन पर ही है। अरे, लोन पर ही भरे होई तब। सुन ले, सुन ले पहले हमार बात कान खोल के सुन ले। सुनावा। जब ले गाड़ी आए ना, तब ले तोहार बिटिया हमरे घरे आए ना। जब गाड़ी आए, तब तोहार बिटिया आए। अरे। अरे रोक ले, नाहीं जानता, फिर जाबो पैदल। ओए। गाड़ी पोछ ले, चली चौराहा पे घूमिए रख के समोसा वमोसा खाई आई। एक बात है, जब से बियाहे में गाड़ी पाए बाटी, तब से पड़ोसी हरे के ना से छतिये से फाटत रहत, फाटत रहत है कि हे सार अपने बियाहे में गाड़ी पाए बाटे, भौकाली गाड़ी है, कौनो मजाक है? ऐसन देख के छतिये फाड़े रहे। का पिल्लू, जाते चौराहा पे समोसा खाई, चिंता जिन करा। तेल ओल है कि नाहीं? तेलवा नाहीं है एमे। ए, सुनते रे? ए, हियाँ आओ रच के। का है? उ कहत है? हाँ। 100 रुपये त। का होए? तेल डलावे खातिर। तेल डलावे खातिर? हाँ। अरे, अब हमरे बाबू गाड़ी दे दीन, तोरा 100 रुपये जुहात ना तेल डलावे भरे के? अरे, तोहार बाबू गाड़ी दे दीन बाड़न, त का जिंदगी भर तेलो भरा रहे हुआ है? तो तू 100 रुपये ना जुहवाई सकत हा कि मतलब 100 रुपये में तेल भरे के लगाई ली? दिन तक तो कल का करे? हम सामान खरीद ली नहीं। कौन सामान? अरे, हमका जरूरत भर के सामान चाही तो हम अपन खरीद ली नहीं बस। मतलब तोहका जो हम पैसे धरे के देबै, तू ओका उठाए देबू, और जब पैसे मांगब तो कहबू उठ गयो, सामान ले लिहे। सामान ले लिहे तो कहत ही है। ले आओ बस। ना, ये है ये पैसा। तो कैसे चले गड़िया फिर ये? धई दे, खड़ी कर दूँ एक जगह। कहाँ खड़ी कर देई? खड़ी करे खातिर आई बाटे ई? तोरे 100 रुपये जुहात होई तो लेके जाया, ना जिन ले जाया। के जुहात होई रे? हाँ। तो के देत कमाई कमाई? तार बाबू माई देथन कि हम देई थी? काहे ना देतन बाबू माई? हमरे बाबू माई देथन। काव दीन है? काव देथन रे? काव देथन पहले बता। काव ना दीन है हमारे काव बाबू? देथन तो काव ना दीन है, हमका बताओ तू। बताओ पहले तई। काव ना दीन है? गाड़ी इतना महंगी देहन, अबे तोका कम दीन है? ओहो, गाड़ी ये दे दीन बाटेन तो बहुत दे दीन बाटे ना। हाँ। और एक बतावा। हाँ, बोला। बा गाड़िए तो का, एक गाड़ी फ्री में दे देन का? हाँ? देखा, तू ही न मांगे हा, तोहरे मांगे के हिसाब से हमार बाबू गाड़ी दीने हैं। मांगे तो रहे हम बहुत कुछ, कहीं नहीं छन गाड़िए देन हा। बहुत कुछ नाहीं मांगे हैं। सिकड़ी मांगे रहे, अंगूठी मांगे रहे, 1 लाख रुपया नगद मांगे रहे हैं। देने का? काहे झूठ बोलत हा? काहे झूठ बोलत हा तू? का झूठ बोलते है रे? कहा हमका चैन न चाहिए, अंगूठी न चाहिए, रुपया न चाहिए, हमका एक गाड़ी दे दे। हाँ, तो बढ़िया वाली, तो हम गाड़ी कहे रहे, कहे रहे, हम मानते, हम कहे रहे, हमका एक गाड़ी चाहिए, वो एक्सट्रीम चाहिए। हाँ, एक्सट्रीम चाहिए, तो एक्सट्रीम पाए है ना? हाँ, तो पाए, खुश रहा। पाए बाटी, कम से कम उनका लजाने शरमाने एक अंगूठिया ना सिकड़ी दे दे के चाहिए तो। हम तो इतना ना जानते रहे, मतलब उनका नहिकार दिन बाटी कुछ नहीं देही, एकदम मुँह जो ना अपन गाड़ी से बनाई देही। किस गाड़ी से बना देही, बतावत हा, ज्यादा बहुत बोलत हा तू अब। बहुत ना बोले, ठीक है, कम से कम उनका ई सोचे के चाही, ओइसने एक ही गाड़ी देख पठवत बाटी अपन बिटिया, बेडो तो देख चाही तो, बेडो देन है। लात देन एक हुए खटोला, उहा टूटहा बाँध रहा सार। ला यौतै मन ऐसे नोहरा चले, भड़ाम से नीचे गिर पड़े। देहन ना जौन रहा, जब सब पैसा यहीं में लग गए, कहाँ से देही और बताओ? अरे राम रे, कुल पैसो हम लगिन गयो, 10-15 लाख रुपया की। हाँ, लग गया है। सरवा 4 लाख हम खुदे खर्चा कर 25 बोलेरो करे है, तब जाके बराती गए ना। जाए खोज, जा ना, चुपचाप रखा गाड़ी में, रह दे तू जाए के। का रखी रे? हाँ, रह जाए के। तू समोसवा जिन खा। समोसवा जिन खा। एक गाड़ी दे दिन बाटे, इनकर बाप बहुत सब कुछ दे दिन बाटे। हाँ, हमार बहुत कुछ दे दिन है बाप। बहुत कुछ दे दिन बाटे ना। जाओ तो फिर वहीं देखी तोहार बाप का को देत हन तोका। का नहीं देत हमार बाप, तू कुल देता है का? नहीं, आओ तो नो खड़े थामे तो ना तोहार। हर में से मेरे बाप के ऊपर जिन जाकर बताई। तो केकर ऊपर जाई रे? जौन करे को अपने खुद के बल पर करा, करा। हमरे बाप के घमंडी जिन कूदा। करी थे ताव, तहिन तावत अपने बाप पे, तहिन तावत रे। हर वक्त मेरे बाप के ऊपर काहे तू जात है? तहिन आवत से हम आई थी। जब देखा तब तुम्हारे बाप के ऊपर जाबा। चल ठीक है, मतलब ई जा दिन काम कइ देनी। लाई जे, लाई जे, गड़िया लाई जे, तै चलाओ रे, हम ना चलाओ, बस लाई जे, हमें खड़ी कर दे, लाई जे। हाँ, खड़ी कर दे, तू रह। लाई जे, बक। पक, पक कर दे। हाँ, ते आज के बाद हमार गाड़ी छूबे ना, ठीक है, न होए, बताई देत हई। बड़ा। अब रे, तोर गाड़ी ना छूबे, ठीक है कि नहीं? हाँ, ठीक है, जी छुए। जब ले अपने कमाए के हम गाड़ी खरीद न लेबै, हाँ। तब ले हम गाड़ी बैठब ना। कहे तोर गाड़ी बूथ होवे के जौन खरीदबा, हमार बाप बना रहा, जौन तोहे दई दे, तू चढ़ लिया गाड़ी पे। देखो ही, देखो ही, खरीदब गाड़िए नहीं, देखो, तू देखबो, तोहार बाप आई, ओनहु देखी। अरे बाप आई देखी, बाप तो देखबे करी, बड़ा देखावे वाला बनाए है। इनकरे गाड़ी बूता है, खरीद ले ही गाड़ी उहो। बतावा भला, यहाँ आज के बाद छुइए ना, ठीक न होए। आलू, गोभी, टमाटर। तीन चीज, मरचा रहि गया, आदी रहि गया, और का का ले, कुछ ज्यादा सामान। हाँ यार भाई, शिमला मिर्चवा रहि गया बाटे। शिमला मिर्च, रुका, जाई पहिले ले आई तब बताई। साहेब पहुँच गए। साहेब, बैठा, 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 बैठा। बैठे तो हइये ही। बाजारे लिए चले जाइए का हमका? हाँ, हाँ, बाजारे नाहीं, तोहका बहुत दूर तक लिए चल सकित हम। बहुत दूर तक? जेल तक तोहका लिए जाए। जेल तक? हाँ। सरवा, इतना बड़ा होइ गए हम, हमरे बाप दादा आजा, वो कभू जेल का नाम ही सुनेन। हम सरवा जेल का नाम सुन लीन। अब तो सुनो। नाम ही नहीं। हाँ? जेलिये में हिलाव देब तोहका हम। हिलाव देबे? हाँ। ई बतावा। हाँ? कब तक जमा करते हैं लोनवा? लोनवा? हाँ। किस लोन? अरे, दुइ चक्कवा के लोनवा। गाड़ी ले रहे हैं। दुइ चक्का? ऐसे नहीं होता। पगलई जिन देखावा हमरे सामने, ठीक बा? 6-7 महीने पहिले, 6-7 महीने पहिले ब्लैक कलर के एक्सट्रीम लेहे रहे कि नहीं तू? Extreme black. ओ, करिए, करिए, करिए। हिंदी में समझाओ साहेब। ब्लैक त ना लीन रहे, लेकिन हम करिए, करिए दुइ चक्का वाली एक गाड़ी लीन रहे। लीन रहे ना? हाँ। 6-7 महीने होइ गए, एक्कौ किस्त अबे तक जमा भई नहीं बे। कब जमा होए? एक्कौ किस्त ना जमा भई बे? हाँ, हाँ। एक किस्त राजू साहब जमा किए रहे हैं। एक्कौ ना जमा भई बे, चमार के कुल किस्त जमा करा। 8 महीने पूरा किस्त जमा करा, ओकरे बाद फिर आगे किस्त आपन जमा करत रहा। तब बोली कि ना बोली? बोली कि ना बोली ना, ओकर जमा करा, नहीं तो गाड़ी उठाए ले जाब। तुरंत उठाओ। का कहता है? या तो जमा करा, या तो हम गाड़ी उठाए ले जाब, आ न, अगर न गाड़ी देबे, न तू जमा करबे, तो हम तोहका जेल में डबाई देब। जेल में डबाई देबे? हाँ, थाना पुलिस कुल होए भाई। थाना पुलिस तू करबे? हाँ, ऐसे थोड़ी लोन वोन मिल जाता है, हाँ? तू केकरे दुआरे बैठा है? केकरे दुआरे बैठा है? केकरे दुआरे बैठा है? केकरे दुआरे बैठा है? नाम बतावा। नाम वाम छोड़ा, जवन हम कहा थे वो करा, लोन लीने कोनो मजाक नाहीं। लोन लीन है तोहार, हाँ। चला ठीक है। हाँ। सजेवन के दुआरे तू बैठ के, हाँ। सजेवन से इतनी ऊंची आवाज में तू बात करते हैं? ऊंची आवाज बात करे ले, काम करे, आज करत ही। आ इतना ही ना, अबे लाता मुंह का चले लगे, हो जान ले। ए, हमका लात मुंह का मारही? हम ना मारब, थाना पुलिस होए, दरोगा साहब आई ही मारही। सबके थाम ले, हम जानते हैं। हाँ। हमार पहुँच जवन आई है। हाँ। ठेका से लेके जहाँ तक समझबे, हुआँ तक आई है। हाँ, बस, बस, वहीं तक रहबो कर, जमा करबे कि नहीं, का बताए, बस, बस। ना जमा करबे यार। ना जमा करबे? ना जमा करब। ना जमा करबे? ना जमा करब यार, का करबे? ऐसे लगाबे? बात ना है। चिल्लाए के बात नाहीं। ठीक बा? ना जमा करब। ना जमा करबे ना? हाँ। गाड़ी दिखावा, गाड़ी हम लइ जाब। गाड़ी दे तुरंत। गाड़ी लइ जाब भाई हम। गाड़ी दिखाई? हाँ। फोने में ना, गाड़ी कहाँ खड़ी करे आप बतावा? अपन गाड़ी देखा। गाड़ी खड़ी कहाँ करे? गाड़ी हम लइ जाब। गाड़ी खड़ी है ऐसा मत बताए तही है। हाँ। हमरे दमादे की है। तोरे दमादे की? कौने गाँव बा? गाँव में? हाँ। ना बताऊ भाई। कौने गाँव बा बताए, ठीक ना हो ना इते। सही से बताए दे। इनका रोक लिया। उनका रोक लेना है, तू रुक जा, तो मार के बताए दे हमका गाड़ी कौने गाँव बा। गाँव में यहाँ ज्यादा नाटक करत है। गाँव का नाम नहीं पता है। वाह। बिटिया के बियाह कई दिन बाटे, दामाद बनाई लीन बाटे, गाँव नाम पता ही नहीं बाटे। पता नहीं। भाग गई रही का तो? ए! होश में बोला, होश में। दुआरे आई है, बैठाए है, इज्जत करता ही बस और कुछ नहीं। इज्जत उज्जत ना है, चमार गाड़ी बताओ, कौने घरे बा, कौने गाँव में? गाड़ी हमार है प्रतापगढ़ जिला में। हाँ। हमरे दामाद जी के नाम हुआ है निरहू लाल। अच्छा, निरहू लाल। हाँ। कौने गाँव में? बतावा तही प्रतापगढ़ जिला में। अरे, प्रतापगढ़ जिला है, जिला में यार गाँव बहुत बा। अच्छा, गाँव के नाम पूछते हैं? गाँव के नाम है ढड़रे। ढड़रे में बा? ढड़रे में। बस, बस, तू टेंशन जिन ले। ढड़रे के पहिले जवन है गया। हाँ। रसीलीपुर गाँव एक है। ओका जिन बतावा हम। हाँ, वही है। हाँ, ओका जिन बतावा। और रही बात तोरे किस्त, लोन, निपोरा बिडोरा के, हाँ। उ सब हमका ढेर टेंशन के हमरे दिमाग में। टेंशन ना लेता ही। हाँ। एक दिन के अंदर अंदर गाड़ी उठे, हाँ। आ जाए उठे, एक दिन के अंदर अंदर नहीं, आ जाए गाड़ी उठे। गाड़ी उठे? हमरे दमाद जी तो हल्का लेता का? गाड़ी ठंडा से देख, हल्के में लेता का है, लोन लेबे, ओकरे बाद चुकउबे ना, बतउबे। ऐसा ना हो, बतावा था, हाँ? ए, मुँह सुना पहिले, उठवाई, उठवाई लेही तोका जेसीबी से। उठाई ले। जा, जा। उठाई ले। भाग जा ना, मार दे भाई, समझ ले। ओ भाई, ओए, ओए। ठीक ना होए। चला जा, चला जा, चला जा, चला जा। इनका ससुरन के देखा, खंभा का औलादन के। सारे आई हन पंगा ले, एका ना जानता ना कि पहुँच बहुत दूर तक है। दमाद जी के लगे हमरे गए ना, छाँट देही इनका सबे के। हड्डी गोड्डी कुल पूरा पूरा एक कइ देही। हमका टेंशन दे ससुर। देखाई जिन परा आरी बगल गाँव में, नाहीं फाड़ के बहाई दे तोका। ससुर के नाती। रोका साहब, पहुँच गए। ओए, इधर आओ। का साहब? के हैं आप सब? निरहू लाल घर यही है? हाँ, यही है। यही साहब, है? ये गड़िया, ये गड़िया। गड़िया तो यही है। का भवा, ई तो गड़िया हमार है। हाँ, गड़िया तोहरा ही है। हाँ। के दिहे रहे का? अरे, हमार बाबू खरीद के दिहे रहे। हाँ, बाबू खरीद दिहे रहे ना। हाँ। एकर मतलब सजेवन के बिटिया हो तू। हाँ, हाँ साहब, हम उन्हीं के हैं। आ निरहू लाल के मेहरारू। जी, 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 बिल्कुल सही। हाँ, गाड़ी के चला, चाबी उबी बात। ले चली साहब। कहाँ ले जाबा? कहाँ ले जाबा ना? हे, उतरई, उतरई। लोन पे ले रहन गाड़ी, एका तोहार बाप। हाँ, तो भरन तो बाबू। भरेन है? भरेन है? भरेन है? फोन दिखाओ पहले। ला साहब। पहले डिटेल तू आपन देखा। एक्कौ किस्त भरे ना आए हैं। का बात कह दे हैं? हाँ, देखा देख पहले। ला। 8 महीने पहले गाड़ी निकली रही, ठीक? हाँ। लेकिन एक्कौ किस्त देखा, सब लाल लाल, सब लाल लाल, हियाँ तक पूरे लाल लाल। हाँ साहब, सही कब कहा। जमा होई? अरे जमा हो जाए साहब। का जमा हो जाए? करे तोहरे बाप के लगे। कहेन मारा फाड़ डाब, रोबाई जे नेस कह दे, बस कह दे। मारे और एक धमकी कहेन जमा न करब, जा जौन करे कह लिया है। हियाँ इतना पैसा केहू लगे बाढ़ा ना आए बाटे, हमसे गाड़ी लग जा, तोका लग चला, ओमे का लग जा। साहब, इतना जल्दी जिन ले जना, बेइज्जती हो जा रहा है। इतना जल्दी का, इतना जल्दी हुआ गए, हुआ कहे तब तो ना समझन के हुआ, हम कहे काका बे मौका बा, जमा कह दे, कहे ना जमा कर, जा जौन करे कह ले। अरे धीरे धीरे जमा हो जाए, रहा दे, जो मर ले जाए गड़िया। अरे जमा हो जाए काकू। जे का देवाए रहन, जे खरीदे रहन, वो तो सीधे नहीं आए देन, हम तो ना देब, जमा न करब, जा जौन करे कह ले। अब उल्टा बात बोलत रहन, कहे ना भैया तो कसे माराऊ लागब। ये सोत है? कहन गाँव दिखाया जिन गाड़ी ऐसे जाए, जा जौन करे खोजेगा कैल भाई। गाड़ी हियाँ से जाए। अरे साहब, रहना बहुत बड़ी बेइज्जती हो जाए। बेइज्जती उज्जती ना जाए, कोई अपने बाप से कहा, ठीक बा? के आ भैया? के आ भैया तू? ए हमार हस्बैंड है। निरहू लाल। अच्छा, निरहू लाल तो ही ना है। हाँ। हाँ। गड़िया बिया हम पाए रहा ना? हाँ, तो काहे का लग जाता है? ससुर जी दे रहे हैं ना? हाँ। लोन पर रही है। हाँ? लोन पर रही है। अरे लोन पर ही भरे होई तब काहे का लग जाता? भरे होते न हम आइत यहीं राजू। के अहा तू? भटका तही पूरा दिन, आज हम यहीं आइत। के अहा तू? जेकर लोनवा कराए रहन हा, ओनही नहीं। कंपनी हमसे पैसा मांगत है, हम कहाँ से देई कंपनी के पैसा? का लोन पर रहा है? गड़िया लोन पर है, और का लोन पर रहा है? ई गड़िया लोन पर है? गड़िया लोन पर है, 8 महीने होइ गए, लेकिन अबे तक एक किस्त ना जमा बा। अबे किस्त ना जमा बाटे? एक किस्त ना जमा बा। करे रे? ए साहब जी, ले जा। ले जा भाई, एकदम बिंदास ले जा तू। अब जी ले जा, हम भर देबे कहत ही, धीरे धीरे। जे गाड़ी लइ आए रहा, जब ऊ जवाब दे दे, जा जौन करे हो, कइ ले हा, किस्त ना जमा होए, तो हम लग जा। लग जा भैया, लग जा, बिंदास, कुछ न बोलो, लग जा। तोहार बुढ़ऊ रहे ना, के रहे ना, सजीवन। लग जा, उनको बताओ रुबाने ना, कहेन मारब, एस करब, ओस करब। ठीक ना हो, हियाँ हुआँ कुल बात करे ना। बिंदास लग जा, कौनो दिक्कत ना है हमका, लग जा तू गाड़ी। एकदम पूरा भूर पाप, एकदम लग जा। अरे रोक ही ले, नाहीं जानता, फिर जाबा पैदल ही घूम रहा। लग जा भैया, लग जा, एकदम बिंदास, क्यों ना बोल, लग जा। हाँ, तो जाबा हम आपको समोसा खाए, फिर पैदल ही फिरब। कौनो जरूरत ना है, पैदल जब भगवान गोड़ दीन बारन, ठीक है, तोरे गड़ी हमार जिंदगी ना बीते। और काऊ कहत रहू, हमार बाप गाड़ी दीन बाटे, गाड़ी दीन बाटे। दीन रहन ये गाड़ी, लोन पे दीन रहन गाड़ी। आए तो गवा, लेके खींच के। हाँ, तो दीन रहन ना, जौन बाड़ी का तू नहीं भर सकत रहा है, तू भर दीन ओहो, भाई, हम भरबै। मतलब, सिकड़ी काटेन, अंगूठी काटेन, ओकरे बदे गाड़ी देबो करेन, लोन पे देहन, बेड काटिन लेहन, खटिया दीन रहन। एक काम कर, चल पहले तो अपने घरे तक। का कराई? बाबू, ए बाबू। केस गड़ियो पर का सोवत हा? अरे दामाद जी, का बताई, हमरे बवासीर होइ चुका बाटे, त भभात रहा, यही बिनु हम सोचे, रच के ऊपर का हवा लगी। अबे और भभा तोहरे। चुप रहा, राजू। पहले तू ही बतावा। हाँ? जवन गड़िया हमका दीन रहा बियाहवा में, लोन पे दीन रहा, कैश में दीन रहा गड़िया? कैश पे। कैश पे दीन रहा? हाँ। तब जवन लोनवा वाला आइ रहा है, वो का कहत रहे तू? का बाबू, काहे झूठ बोल के हमारे सब बेइज्जती करावत है इतना? का बेइज्जती हम करावत पहले? जब लोन पे लिए रहत, बताए दिनो तो नाई भर पावत रहत, हमका बताए नाई पावत रहा ओकर चीजिया कि हम नाई भर पावत, बिट्टी भर ले हैं। के भर ले? हम भरबै? पगला, यहू का हमका पागल हो बुझत का तू? नहीं, तू पाला तो सरेख है दामाद जी। सरेख नाई। हाँ? गाड़ी हमका देहा लोन पे, लोन वाला आई घरे, गाड़ी खींच के लइ गवा। और तू खूब भौकाल मारत रहा, बढ़िया गाड़ी दीन बाटी। और तू का कहत रहू, एक्सट्रीम गाड़ी पाए बाटा, एक्सट्रीम गाड़ी पाए बाटा। तेल भरावे का औकात नाई है, तोहरे बाप के नहीं बड़े औकात आई है। गाड़ी देहेन हा, लोन पे देहेन हा, लोन नाई भर पान, आई सार लोन वाला गाड़ी खींच के लइ चला गवा। कुछ ना भैया, कुछ ना, कुछ ना, जा, जा, जा। कुछ ना सुना, लोन पे गाड़ी दीन रहन, हटा, बोलाई दे हम। चुप रहा, बैठा, आज घर में चिल्लात रहे। बैठा, दामाद जी, दामाद जी, बैठा, पाए पानी ओनी पिए, दामाद जी। पानी ना ठेहुन पिया, बतावत है। ससुरवा। देहेन गाड़ी लोन पे, लोन नाई भर पान, आई सार लोन वाला गाड़ी खींच ले चला गवा। कॉमेडी करता है, मजाक करता है ना। हाँ, मजाक करते, सुना, मजाक करते हैं। तोहरे चलते होता है, अरे। हमारे बेइज्जती करा के धर दीना। सुन ले, सुन ले पहले हमार बात कान खोल के सुन ले। सुनावा। जब ले गाड़ी आए ना, तब ले तोहार बिटिया हमरे घरे आए ना। अरे बाबू। जब गाड़ी आए, तब तोहार बिटिया आए। अरे दामाद जी, ऐसे जिन कहा दामाद। अरे गोड़े ओड़े जिन गिरा हमरे तू। अरे। अगर इतने समझत होता ना, जवन तू बेड़ा काट लेहा, मुठिया काट लेहा, सिकड़िया काट लेहा, घड़िया काट लेहा, दीन है एक्सट्रीम गाड़ी हो लोन पे। अरे दामाद जी, ऐसन बात ना है, समझत ना है तू। अब इतना जानते हैं गरीब मनई है, इतना खर्चा जानते हैं बियाहे में, 10-12 लाख रुपये लग, बहुत मजबूरी दामाद जी, का करी? अरे तब तो बहुत भौकाल फेंकत रहा, कूद कूद जात रहा, घरा पर चढ़ जात रहा। अरे अब का कही अब दामाद? अपने बिटिया के हमरे घरे तबे पहुँचाया, जब गाड़ी लेके आया, हमरे घरे छोड़ देहा। बाबू। तब तोहार बिटिया रहे हमरे खिए, नाहीं त ना रहे। नाहीं दामाद जी, ऐसे जिन करा, मोर दामाद। पहले रुका, मोर रुका पहले। मोर दामाद जी, ऐसे जिन करा। पहले और सुन ला, अब की गाड़ी लेके आया, हार्ड कैश पावे के चाही। अगर अब की लोन या किस्त पाई, इहे जान ला, फिर हम दोबारा तोरे बिटी के रखम ना। ए दामाद जी, ऐसे जिन करा, मोर दामाद जी, ऐसे जिन करा। होए कि जौन हो गया पहले ही। मोर दामाद जी, ऐसे जिन करा। अब आपन ही बिटी के तो संभारा। गाड़ी लेके आया तो अपनी बिटिया लेके चला आया। हे दामाद। ठीक है, चलते हैं हम। बाबू। का बिटिया, हम का करी? जब तो तोरे चलते भवा यार। हमारे चलतन का वो पगली, तोरे बियाहे 10-12 लाख रुपये खर्चा होई, टेंट खर्चा, कुल लाइट, निपोरा बिदोरा, का बताई हम, खाना पीना, उही में सरवा भिखारी होई गए, दुई बेस्सा खेत रहा, उहउ बेच दीन। बुढ़िया हमका खातिर एक जो कोई सामान दे गई रही अंगूठी, जब अपने बुढ़िया से पहली बार मिले रहे त हमका अंगूठी दी रही है, सोने के रही है तनी बड़ी के 10 तोला के। का करे होगा? उहउ बेच दीन तोरे बियाहे में बिटिया। कुल नाश होई के का बताऊ भाई करी हम, जबर रही फसुलम तार कुल लई गए नार कुल हार। तो हम कहते जीने दिनो था गड़िया ना, आखिर बेइज्जती होता है, का मतलब मिलता है बतावा तू हमके पहले का? हमार बेइज्जती होए बिटिया, हरी समाज के सब मनई देखी कहीं के तोहार बिटिया चली आई, कवन जवाब देब उनका? सही मुँह में करके कि तो पोत की चूड़ी पहन घरे में बैठा रहा। का बताई, मरी न जाई सरवा, एक तो हमरे बाबा सीधा उभा बाटई।